चल के चल। कहाँ पियाऊ का साला आई है यार? हाँ? हाँ। यही देखात तो ना यहाँ, लाश हो जाए, जाए पैरा बुलावे भेजे हैं, भाड़ में जाए, सो जाए। अरे सारे कहे रहे पैरा बलावे का। देखी हमार बड़का बेटौना सार, एकवा छोटवा सार नालायक, वो भाग गो दूसरे खेत हमसे निरवाइस। अब एकवा देखी, कहो, कहो, काका, देख्या का? हमार बड़का बेटौना आ रही पैरा बलावे। या हिम पियत गवा साला। अरे सारे इनके पैरा बलावे कहे रहे। हिम गवा पियत। अरे यहाँ देखा ससुर के पिए परा है। ए! अरे बाबू, ओ भा। पैरा कहे रहे बलावे का, उहो सार नालायक दूसरे खेत निरवाइस, और तोका कहे पैरा बलावे तो बलउबो ना भया। का खइहैं? जान के फोन करे, कहे ना भाई आवत है ट्रैक्टर लेके, इतनी देर से लखत रहे, देखावे ना बंद, हम कहे सो जाई। तो गोरू का देवाल के माटी खइहैं? अरे अबे बला दीजिए, पहले आओ चले ठेका पे एक मारा जाए थर्रा, फिर ओकरे बाद आवा जाए, पूरा एक मिनट में साफ हो जाए। अरे पूरा का खानदानो पीबे ससुर के, सब जने पी के लुंडे रहबे, कमवा के करे घरे का? अरे आजे अकेल पिए है वो थोड़ी सी बाबू, बस चल रहा है पावत आई ना समझे हमें चढ़ गए हम दौड़। अच्छा, अरे हम बहुत ताकत होत का बेटवा? अरे बहुत, एक बात एकदम राजा, आई पैरा 2 मिनट में खत्म। चला आवा चली पिए, आवा चली जाए। हाँ, चला। चला आवा चली पिए हम तू ठेका पे। आराम से, आराम, अरे, आराम से, आराम से आवा, चला हम पी ले तो दोनों जने साथे चले हुए।